लिया बहिनी, कैसे कैसे कई के दिवाली त बीत गए, अब रहि गवा छठ पूजा। एतना दिन से बहिनी तैयारी करत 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 करत, साफ सफाई करत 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 करत, यह जान लिया नाकी में दम होई गा रहा। कौनो खान बहिनी दिवाली त नाघि गए, अब छठ पूजा के तैयारी करे के बाय। ऐसे बहिनी साफ सफाई त होइन गई बा घर के, कपड़ा लत्ता साफ सुथरा होई गवा बा। बस इहे बाय कि जब छठिया नकचाए ओकरे एक दिन के पहिले स्तर बिस्तर साफ कई दियब। और बचे बहिनी गोहूँ धोवे का झुरवावे का, त दिवाली के 2 दिन पहिले गोहूँ धोउब। हाँ बहिनी, जौने फरचई रहे। ए बहिनी, छठ पूजा में बहुत साफ सफाई राखे के परत है। हाँ, वैसे मामूली लंजू पंजू न जाना। वैसे बहिनी, अपने बिहार के बहुत कम मेहरारू एका भूखी रहथिन। हाँ, हमरे वरिया नाय रहथिन बहुत जनी। कुछ जनी बहिनी बम्बई वम्बई में रहथिन, त वहीं जाए के सीख लिही हैं, वहीं से पूजा उजा उठाए लिही, तब अब आए के घरहूँ करथिन। नहीं त बहिनी, हमरे अवध क्षेत्र में खाली यह लाला ही छठ के पूजा ज्यादा हुअत है। बाकी बहिनी, इहो वाली छठिया बहुत जनी भूखी रहथिन। अरे बहिनी, हमरे भरत कुंड पे बहुत भीड़ लागत है। हाँ, छठ पूजा वाली मेहरारून के। वैसे बहिनी, अब की हमहू वही भरते कुंड जाब। त जेका जेका आवे क होए छठ पूजा का मेला देखे का, सब जने पहुँच जात जाया छठ पूजा के दिन। हाँ, बहिन से बताए दिया था, नहीं सब जने कहा बड़की जीजी बतउबइ नाय किहिन। का बताई बहिनी, अब छठिया के ताई फिर से धोती खरीदे के बा, ब्लाउज सियावे के बा। आ एक ठो नाय बहिनी, दू दू ठो लिए के परे। दूसरे दिन भिनौखा पहिरे के ताई बहिनी लाल साड़ी चाही। का बताई बहिनी, हम तो बहुत डरात हई। अबहीं करवा चौथ में साड़ी खरीदवाए रहन, तब के दीपावली में साड़ी खरीदवायन। अब छठ पूजा के ताई कहब, त हमरे झिनकुआ के बप्पा बरि जइहैं। मुला बहिनी, पूजा पाठ के मामिला हुए, कहे के तो परबे करे। आ जावे बहिनी, झिनकू के बप्पा हिम्मत कइके कैसो कैसो कही। हाँ बहिनी, अब कई दिन छठिए बची बा। चली बहिनी, जबले नाय आवत है हमरे झिनकू के बप्पा, तबले एक आध ठी सोहरवा याद कइली। हाँ बहिनी, 3 दिन के पूजा रहत है, त तीनों दिन सोहरवा गवइन के परे। हाँ बहिनी, सत्यार बैठी है, लावा सोहरवा एक आध ठो याद कइली। अंगने मा बैठी है सासू तौ बहुआ, अरज करई बहुआ, अरज करई हो। हो सासू हमहू का पियरी मंगावा, हमहू छठे भूखब, हमहू छठे भूखब हो। हो सासू हमहू का पियरी मंगावा, हमहू छठे भूखब, हमहू छठे भूखब हो। यह देखा, बैठ गए हैं मटका वासन बिछाई के। दिन भई है सोहर, दिन भई है पचरा। सासू हमहू का पियरी मंगावा, हमहू छठ भूखब हो। अरे मटका, सास का सेवा पाती कई दिया करा तिनची, हाथ गोड़ दबाई दिया करा, कि बस खाली बैठे बैठे फरमाइशिये करती रहत ही। आई गया तू हमार जीव जारे, बड़ी नीक हइयो है तहार माई, वैसे तोहरे माई का सेवा करी। का भई है मटका हमार माई, का भई है? तोहरे माई ले त नीके हईन, जवन तोहारी माई कटही कुकुरियन खान झम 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 कराथिन। का कहे? हमरे माई के आज के बाद कुछ कहे, त फिर भलमनसी बिगड़ जाए, का जान लिहा झिनकू का बापा। और तू हरदम जवन हमरे माई का कहा करत हो मटकाऊ, माई यस यहाँ, तोहार माई वस यहाँ। हाँ, तो तोहार माई वैसे हई, तब कही थी। हाँ, हमार माई वैसे हई और तोहार माई बड़ी नीक हई। और का, नीक तो हइये हई। अच्छा, हटा भागा मटकाऊ, जौन पसरी बैठी है खटियावा छकाए की। हटा तिनची आराम करी, अब जाए के बा आलू के सेल ही चढ़ावे। तुहें काव करे के बा, आराम से बैठी रहा खटिया बिछाए, बैठ के भजन गावा। या घुसुक गयन, बैठा है। हमें बैठ के पंचायती नाय करे के बा मटकाऊ तोहरी खान। उठ के भागा हियाँ से, तिनची आराम करब हम। का बताई बहिनी, छठ पूजा के ताई साड़ी वाड़ी मही मंगावे के बा, यही के मारा उतरी गयन, ना अब बहन के बताई थी। अरे राम हो, सबेरे से वही खेते में गोड़त गोड़त कढ़ियाम वही, ठीक है। अच्छा, अब आराम से वाला गवाए है, अब दिमागवा तिनची ठंडाई गवा बा। लावा अब आपन बतिया कह दी। झिनकुआ का बप्पा, हे झिनकुआ का बप्पा। अब का होई गा मटकाऊ? जब वाला रन तैसे फिर तू चिल्लाई लागियो। अरे झिनकू के बप्पा, हम ही कहत रहन ना, छठियो अब दुइये तीन दिन बची बाय। हाँ, तो का होई गा मटकाऊ? अरे तो सड़िया वड़िया लेबा ना हमारी ताई? साड़ी? का रे मोटकी, अबहीं करवा चौथिया का 2000 का साड़ी लेहे, दीपावलिया का 1500 के साड़ी लेहे, अब छठ पूजा के ताई साड़ी खरीदवउबी? पाई मार के मोटका जौन खरीदवाए रहू, उहै पहिर के साफ सुथरा कइ के और पूजा पाठ कइ लिहू। हाँ, उहै पहिर के पूजा पाठ कइ लिहू। छठ पूजा में पहिरा ओढ़ा नाई चलत, एकदम कोर्राई चाही, कोर्राई। कोर्राई चाहत रहा मोटका, तो का करे कलिहा नई नई झारी लिहू, न पुराना साड़ी पहिर लिहे होतू। रतिया में के देखे तुहैं आवत रहा दीपावलिया में? चारी वारी लकलकाहट लाहट लाइट जलती रही, वैसे मनई चमकत रहा। रिंकुआ के बप्पा, हमसे तेरा परपंच ना बतलाया। छठ पूजा की ताई हमका दुई धोती चाही तो चाही, आज हम साफ साफ बताई देत हई। आहि रे मोरी मैया हो, एक ठू नाई तो कहत बिहा, दू दू ठी हमका चाही। तो और का, एक ठू संझवा के पहिर के पूजा करब, एक ठू सबेरवा पहिर के पूजा करब, होई नाई गए दुई ठू? पूजा पाठ के और सामान हम लाए के धई देहे हई कि जौन ताजा ताजा सामान लावे के बा, तवन भीरौखे जाए के ले आया छठ पूजा के दिन। दिन भर हुआँ खेते मरी, घरे आई तो तोहार बउआल सुनी मोटकऊ। जिए देबे हयू कि नाई जिए देबे हयू मोटकऊ हमका तू? आलू के सेढ़ी चढ़ावत रहन भैया, कहन जाई आधा घंटा आराम कर आई। बोला एकरी मोटकी के जाते हम आराम करे पाउब? जात हई वही असारा मलरब, नाई मोटकी इसे बरर बरर लगाए रही, यही लिए के बा, वही लिए के बा, यही करे के बा, वही करे के बा। जब से आए हई भैया एक लोटा पानी नाई पूछी मोटकऊ। ला आए हुए एक पीस मिठाई दे दे हुए और पानी दे दे हुए एक लोटा। बहुत ढेर के मिठाइयो खरीद लाई रहे, वही से 12 रोज ले धरी रहे। अरे मोटकी, 5 किलो कोहली मिठाई मंगाए रहन, 2 किलो रसगुल्ला आए रहा, 3 किलो कलाकंद आए रहा, 5 किलो मोतीचूर के लड्डू ये लाए रहन हमही। एक डिब्बा तोरे नैहरे से आए रहा, एक डिब्बा ललकी के नैहरे से आए रहा, एक डिब्बा दखिनाही के नैहरे से आए रहा। इतनी मिठाई आई रही, कल एको बचबे नाई किहिस। कहाँ बची बाय? हम खाए पउबे नाई किहन, का जनी कहाँ इनका बची रही। आहि रे मोरी मैया, भागा भैया, अब हमरे घर में रहकुति नाई ना। जब इतनी इतनी मिठाई एक दिन में खतम होइ जाती बा, तो भैया ऐसे आगे काव कहबे करी। आहि रे मोरी मैया, चला गए। देखती है बहिनी, दुइये तीन दिन छठी बची बा। साड़ी ये हमरी ताई खरीदी है, कब हम ब्लाउज सियाउब, कब काव करब। एक तो बहिनी, काल इतनी मिठाई आई रही, जबले मिठाई देखत रहन, तबले रहाइसिन नाई होती रही, खाए बिना मानत नाई रहा जियरा। कलिहाँ से खात, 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 सबेरे, दुपहरे, संझा, उठत, बैठत, आवत, जात, यस खवाई किहन बहिनी, यस खवाई किहन, एक्को डिब्बा में एक्को पीस मिठाई नाई बची। एक जने आए रहे, वनहु टुनुक के चला गए। का बताई बहिनी, धीरे धीरे भूख लागत बा। अरे जान घर खनवा ओराए गवा बा। अच्छा चली बहिनी, कलिहाँ दीपावली रही, अबहीं तो टोला पड़ोस में सबके घरे मिठाई उठाई धरिन होए। हाँ बहिनी, बहुत जनी दीपावली के दूसरे दिन पकौड़ी वकौड़ी छानत हिन, तीते तीत खाए के मारा। चली देखी बहिनी, गउवा में की जान केहू खिया जुगाड़ लागिन जाए। अरे हाँ बहिनी, अपना के टिटिम्मा पाले, चले चूल्हा बारे, बेसन घोरे, पकौड़ी छाने तो खाए। बस बा, चली जा बब्बा केहू खिया, बैठ के खाई लेबे, घुसुक के चली आउब। आज सासू जी से होई गई लड़ाई, हो आज सासू जी से होई गई लड़ाई, ससुर जी ओरहन लइके आवई। हो आज सासू जी से होई गई लड़ाई, ससुर जी ओरहन लइके आवई। जेठानी हमारी बहुत परपंची, जेठानी हमारी बहुत परपंची, वो तो घरे घरे झगड़ा लगावई, हो वो तो घरे घरे झगड़ा लगावई, ससुर जी ओरहन लइके आवई। वो तो घरे घरे झगड़ा लगावई, ससुर जी ओरहन लइके आवई। ललका, ए ललका। अरे मोरी मैया रे, बड़की जीजी आज फिर आई गई। अरे बहिनी, आज तो हम अबहीं कुछ बनायो नाई है। यस न हुए मांगी परई दादा। कैसा हो ललका बहिनी, कुछ बोलत ही नाई है? अरे बड़की जीजी, बोलब काहे न हो? आवा बैठा जीजी, बैठा थोड़ी देर। और हो ललका बहिनी, बतावा कुछ जियरा का हाल चाल। ए जीजी, हमार तो ठीक है बा, तू आपन सुनावा। हमारा बढ़िया बा बहिनी, सब ठीक है ठाक बा। ठीक है ठाक चाहबे करी जीजी। कहो ललका बहिनी, तोहार बूढ़ा नाई देखाती है, कहूँ गई है इनका? दुआरवा नाई मिलिन हमका। अरे हाँ जीजी, बूढ़ा हमार गई है अपने बिटिया खिया। अच्छा, चला बहिनी, बुढ़िया नाई ना, एकदम जान लिया मामला फिट बा। तो लावा हो ललका बहिनी, कुछ मिठाई उठाई खवावा, पानी वानी पियावा। यह देखा, हम जानत ही रहनी है ताई आए हैं मोटकाओ। अरे बहिनी, काल दीपावली रही, काल दिन भर हमरन खिया घूमे घुमाए मिठाई खाई, मांगी मांगी। वो देखा, आज फिर आई गई। हम ते कहत हई बहिनी, 10 डिब्बा मिठाई आए रही हमरे घरे। मुला ये मोटकऊ कुली मांगी मांगी खाए लिहिन। बस खाली एक डिब्बा रसगुल्ला बचाए के धरे हई, उहो अपने गेदहरन की ताई। तो चली अनका दइ दी मोटकऊ का। राम दे बहिनी, खाए खाए एतना मोटाए जाती हैं मोटका जिज्जी, तब इनके खाइन में जीव लाग रहत है। देख का भवा ललका बहिनी, ना काजू कतरी धरे हुआ त रसगुल्लवै दइ दिया, और ना रसगुल्ला हुआ त कलाकंदवै खवाई दिया, और उहौ न हुआ बहिनी त सोन पापड़िए धरे हुआ खवाई दिया। का जिज्जी, कलिहे कुल मिठाइया चुकि गए, तू आज आए हो मिठाई खाए? अहि रे मोरी मैया, अब झूठ न बोला ललका बहिनी, एकदम से त नाय वराई गई बाटे। अरे जिज्जी, एकदम से वराई गई बा, एक्को पीस ही नाय बची बा। अरे बहिनी, रसगुल्ला के चासनिया त होबे करे। हाँ जिज्जी, चासनिया त हइये बा, मुला वका कुकुरा चाट लिहे बा। हाँ? कहा त लाई उहै दइ दी। अब भक्तू बहिनी, अब एतनी नाय हम एकदम उहै गए है, तू कुकुरे के जूठ हमें चासनी दियाबू। हाँ, तब नाय ना जिज्जी, मिठाई कहि दिहन त काहे नाय मनतू? अरे कहियो तोहरे रहत है, कहियो त नाय कहतू कि हमरे बा। तने जेकरे रहत, तने वकरे कंगाली घेरे रहत है। अच्छा, कुछ और नाय धरे है ला ललकी? लाव देती नाय खाई। और का धरे है बड़की जिज्जी? है अदहन धरे है, खौलत बा। मन कहे उहे पी लिया। कहीं चौरा त नाय छोड़े है कि भतवा चुरि गवा बा, लावा चटनी वटनी पीस के तुहे खवाई दी। रहे दिया भतार काटो, हमरी ताई तोहरे कुछु नाय रहत। भवानी परे जाए बहिनी, ऐसे देवरान कौने कामे के कि जौन हारे गारे कामे न आवे। चलत हई दखिनाही खिया, दखिनाही त जरूर कुछ न कुछ धरे होए हमरी ताई। मोटका नाही त रोज पहुँची रही है कुछ न कुछ खाए। एकमा रही त मोटका अकतुआइन देहे रहिन, अब अलगाए गएन हमरे सब, तबो ना इनके मारा शांति बा। का बताई बहिनी, कलिहाँ दिवाली रही, आ एक्को रीलिए नाय बनाए पाए। एतना नीक के सजे बजे रहेन बहिनी, मुला रील बनावे के रोजिन नाय भय। हियाँ दिया बारे के बा, कहूँ हुआँ दिया बारे के बा, कहूँ पूजा करे के बा, कहूँ खाना परसे के बा। राम धे बहिनी, मेहरारून के जीव का कभो शांति नाय ना। सोचे कि कौनो त्योहार आवत बा, तिनची सकून मिल जाए। सकून फकून कुछ नाय मिलत बहिनी, ऊपर से दुनिया भर के झंझट और आइ जात है। चली बहिनी, आज तिनची फुर्सत में है, एकाध ठो रील वील बनैली। दखिनाही, ए दखिनाही, लिया ले, फिर केहू आएगा। हमारी मैया रे, ई तो हमार बड़की जिज्जी हुए। आज फिर आई गई बहिनी। राम दे बहिनी, कलिहा दिना भर खाए खाए हमार कुल मिठाइया चुकाई देहिन। देखा दिया, दिनौखो फिर आई गई। रहे मोटका, आज मैं तो मिठाई खवाई थी नीक के। अरे दखिनाही, हमसे रिसियान है का? अरे नाही जिज्जी, काहे तुमसे रिसियान? आवा बैठा। और बताओ रे दखिनाही, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ जिज्जी, हाल चाल तो सब बढ़िया बा। का रे दखिनाही, का बनाए है आज? कहाँ का बनाए है जिज्जी, बासी खाना धरा रहा, वही तुम्हारा बनाउबे नाई किहन आज। अहि रे मारी मैया, ई तो हमहू ले ज्यादा आज की तही निखरी। अरे बहिनी, कचौड़ी वचौड़ी बनाए रही हो का? ढेर कुल्ले धरे हैं। अरे नाही जिज्जी, पूड़ी बनाए रहन, पहाड़ा का सब्जी, छोला, खीर, ये कुल अगर हम बाईस बनाए रहन। तो बहिनी, वह बसिए में के धरा हुआ कचौड़ी वचौड़ी, छोला वाला तलाई के हमहू के दे दे तू। जा बड़की जिज्जी, दोपहर में हमरे सब खाए लीन 1 बजे, और जौन बचा रहा ले जाए भैंसिया के दे देहन। काल संझा के बना खाना रहा जिज्जी, तोहे के मारा हम दे देहन भैंसिया का। अहि रे मारी मैया, तू ना जानी कि अब एक आध नहीं की जान बड़की जिज्जी हुआ हम धई देहे होतू तो हम खाई ना लीती। तो जिज्जी, हमें कौन पता रहा कि तू आउबू। अच्छा, कौनो बात नाई रे दखिनाही, मिठाइया उठाइया तो धरे न हुआ भी। ला देता, एक लोटा पानी ले आओ, एक आध पीस रसगुल्ला ले आओ। अब हुआ तो एक आध पीस रसमलाइयो ले आयो। अरे मोरी बहिनी, जैसे तो खरीद के धरे हैं मोटका, रसगुल्ला और रसमलाई मांगती है। अरे जिज्जी, चीनी वाली कोहली मिठाई बची नाई न हमरे घरे, आ तुम्हें रसगुल्ला और रसमलाई परी बा। कुछ नाई बचा बा जिज्जी, एकदम झार झूर के हमरे सब खतम बा। ये मोटका फिर आई गई आज। अबहीं कलिहा आई रही मोटका, अब हमरे सबका हिस्सा जितनी मिठाई रही कुल खाई के बैठ गई हो। अब ना तहार ढीढ़ा भरा बा। देखती है बहिनी, हम जानते रहन है कि अब दखिनाहिन के घरे जाई है। तोरा रतिया छूटे कि ना छूटे रे मोटकी? अकमा रही तब तू जीव लुकवावती रही, अब अलगे है तब ना तू बनाई खाए पावती है मोटका। तोहरी जाटी हमार बेटवा उपास रहत है दिन के दिन। अलगे है तो का भवा? मुला अबहीं हमार तोहरे ऊपर शासन बा, एका ना जाने रही मोटका। कल्ले उठ के जाए के खाना वाना बनाई लिया हमरे बेटवा की ताई। मैं आज हम तोहरे माई दादा के लगे फोन करब। दे बाई के अपने बिटिया के लइके जाए, इनके कौनो जरूरत नहीं है। चली जाब ना बूढ़ा, तो तोहरे बेटवा तो केउ पूछे ना कि पूछ लिए। अरे जा, जा मोटका, ए, आज तरीका बिहान ना दूसर मेहरारू लायन अपने बनवरिया ताईं तो कहियो तू। अबही तू कौने भूल में है? हाँ?